सेठाइन, हमें पहचाने नहीं? हम हारे। और हम गारे। अरे, कहाँ गइस रे? ले आओ, छतरी उतरी ले आओ, पर्स ले आओ, जाई दुकान। ज्यादा है यार, रोटी है। ये पर्स ना लाओ महारानी, 50 दाएं समझाए हैं, ये पर्स में सबही शंका करत है कि पैसा कौड़ी ज्यादा रखे बाय। अपन वाली पर्स लेके आओ दोस्त, तोरे वाले में केउ शंका ना करे, लेके आओ। चोरी चकारी बड़ा डर है आजकल। हाँ, ये वाला ठीक है, ये वाला केउ शंका नहीं करत, एकर रखियो हम जांच लाए। और उछा ले आए हमार, उछा, चली दुकान पर। अभी बढ़िया है, छोट भरे, केउ शंका ना करे। हाँ, जाई ता, ए, यहाँ आओ। ये कुछ पैसा है, एका रखे रहो, हारे गारे के ताईं। यानी वो जितना पैसा दिए थे तुम्हें हारे गारे के ताईं, सब इकट्ठे रखियो। एका रखो ले जाए के। सब इकट्ठा रखे रहो, हम चली थन दुकान पे। और संझा के दुई कवर कमे बनाए हमार खाना। हे भगवान, इतना कंजूस मनई तो हम अपने जिंदगी में नहीं देखे हन। इतना पैसा कमात हैं, लेकिन पता नहीं का करे, एका बटोर के रखे हैं। मनई देखे और का कहे, इनका लेडीज पर्स लेके जाता है। राम बचावे इनसे। ए, रुक, रुक। का कहूँ कंजूस? जौन मेकअपवा किहे हूँ ना, ये कंजूसी के पैसवा का आवा है। और जौन ललिया चपरे हूँ ना, ये कंजूसी के पैसवा का आवा बाटे। और कंजूस कंजूस ना कहा करो, वहाँ दिन में बैठ के चूना लगावा करी तक 1-2 रुपया का। और हम तो कही थे तू जाओ कंजूसी सीखो, कुछ सीखो, इतनी महंगाई बने, खर्चा ना चले चाहिए। कंजूस कही है हमें तो की। जाओ भगवान, हमार तो करम फूट गो, पता नहीं कौने मनई से हमार बियाह होइगा है। अपना तो कंजूस है ये है, हमहू का कंजूस बनावत है। का बा भैया? हाँ सेठ भाई, ए सेठ, दो ठो सिगरेट दियो। सिगरेट नहीं ना भैया, बीड़ी है, बीड़ी, बीड़ी कहा दे दी? बीड़ी? और तुमसे हमें कौन उम्मीद ही नहीं है? बीड़ी धरी है, अच्छा लाओ बीड़ी दियो। दी थन भैया, काहे गुस्सा से उतना यार, थोड़ा। लियो, मसियो। हाँ। लियो, लियो, लियो। लाओ। ई बीड़िया बहुत फायदेमंद होत भैया शरीर के लिए। हाँ, हम जानी थे। जब भाई नहीं बीड़िया फायदेमंद रहबे करी। कुरकुरे एक ठे ले ली। हाँ, एक ठो कुरकुरे दियो हो। लो भैया, बहुत नंबर एक के कुरकुरे है। ले हो सेठ। कै रुपया भा? वो दुई आइटम और आ, बीड़ी, माचिस और कुरकुरे। हाँ। बीड़िया का होएगा 25, और का होएगा 25, 50 रुपया दे दियो भैया टोटल बस। 50 रुपया? खरीद के लाए मात्र 2 रुपया भैया कमाता हम तो दुइ जने से भैया बस। ये 50 रुपया हम ना दे पाऊंगा। बीड़ी के 50 रुपया? अरे, ये दोनों क्या है? अब ना देबो भैया, अब का बताई, हमार सामाने दे दियो वापस, और का बताई, जब नहीं पैसा दे के बाद हमार सामाने दे दियो। भाई, हम यहाँ से लाइत खरीद के, वहाँ 2 पैसा महंग पड़त है, हम का करी? तो महंगाई यही तरीके का है। खाए तो लेहन हम, लियो दे दी हम 50 रुपया, लेकिन ये जाने रहो, इका कसर निकाल न लिहन तो बताएन हम तोहार। देखब तुमका। चल बे। कसर जरूर निकले तोहार। हमें पैसवा से काम है, पैसवा हमें मिलिन गा। जरूर करके करे हमार कसर निकाल ले। अरे मनोज भैया, ई सेठवा सार दिमाग खराब कर दिए हमारा तो। दिमागवा तो हमरो खराब बा। हाँ। लेकिन एक प्लान है। इनका ये दुकान कै बजे बंद होत है, कै बजे खुलत है, किधर कहीं आवत ही, किधर कहीं जात ही, पल पल के खबर रखो। अब इनका लूटे का है, हियाँ से लइके घर तक का सगरो ब्यौरा निकारो। हाँ भैया, लेकिन एक काम करो। हाँ। अब यहीं ससुरऊ नहीं करिहैं, यहीं कहीं जइहैं। हाँ। यहीं घात लगा के बैठो, इनके पीछा करे का है आज। हाँ, हाँ, आओ सही है, इधर आओ तो। वाह, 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 वाह। वाह, निकल गया। अभिषेक भैया। हाँ। ये जौन बनियो हमें तुम्हें लूटे बाटे, आज इनके पल पल के खबर रखो और जैसे मौका मिले इनका लूटो। बहुत ये दिमाग खराब करे हैं ना। चलो। यही घर आए। यही घर आए। आज इनका छोड़े के नहीं है बस। आओ। फिर आज दो रोटी ज्यादा खाए लिहन। लाओ रे पर्स वर्स लाओ, जाई दुकान। गैस बनाए वाला लागत है। पर्सिया तोहार वाला लाई या आपन वाला लाई? अरे भवानी, यही सब करबू तो कहियो लूट जाब हम। 50 दाँव तुम्हें समझाएन कि आपन वाली पर्स हमें दीन करो। हम आपन वाली पर्स ले जाब तो लोग यही समझे यही पैसा उधर के लेके आवत है। जा लेके आओ जल्दी आपन वाली। यही धैना रहत कहो लुटवा लेबू तू हमहू का। अब बढ़िया ठीक है, इधर लगाए लियो, बढ़िया निकल जाओ पैदल। वो संझा का आज फिर दो रोटी हमार कमे बनाए हूँ, थोड़ा गैस टाइप के बनी बा, खाए नहीं जा। जब साइकिलिया बाय तो का करे पैदल जात? अरे महारानी, अगर साइकिलिया ले जा तो कोई टैरवा घिसे ना, पता लाग ये टैर छइयो महीना ना चले, चली वहू पैसा फूकी। और हम तो कही थे ना कि बहुत ज्यादा ब्यूटी व्यूटी पार्लर के पीछे ना पड़ो, दो दो पैसा तुहू बचाओ, आगे बुढ़ौती में काम दे। बुढ़ापा केहू साथ ना दे, यही पैसे रहे काम होए। जाई तहन। वाह रे कंजूस आदमी, बहुत नीक करम करे रहे जो तू हमका मिले हो। हमार तो भाग्य फूट गवा है। हे, हे, रुक, रुक। ऊ पैसवा देखता है, तुहे भूल गया। अब लेके चला जाइत ना हम अंदर। लियो, ई सही कर पैसा बाटे, एका हारे गारे के रखे रहे हूँ, पकड़ो। वही जो हारे गारे वाले में रखत, वही में रख दी हूँ। हाँ? वो बाबा जात बा सेठवा। गवा। हमरे पास एक प्लान है। प्लान? कौन प्लान? इधर लाओ, कान बताई। समझे हो? हाँ, समझन। काव समझे बाबा? यही भैया कि तमाकू खा तो बहुत गंधात है मुँहा तोहार। प्लान समझा तू। ध्यान से सुनो अबकी प्लान। इधर लाओ कान। समझ में आवा अब? हाँ भैया, ई वाला प्लान काम करे। चलो फिर। सेठाइन, ओ सेठाइन। का भाई? अरे कहाँ गई हो? थोड़ा बहरवा तो आओ। के आए? का चिल्ला? सेठाइन, हमें पहचानी नहीं, हम हारे। और हम गारे। तुमहीं ना हो हारे गारे। ए भगवान, तुम्हरे लोग के वजह से हम इतना परेशान हैं। हाँ भैया, बताओ कौन काम बा? अरे सेठ हमरे ताईं कुछ दइ गा रहा हैं। हमार दू जने के नौना बताए का हारे उगारे, जौन दइ गा रहा हैं, हमें दइ दियो, वही ताईं आवा हैं। अच्छा अच्छा, अरे भैया बैठो, हम समनवा लेत आई। अरे लियो भैया, ई तुम्हार सामान हम बहुत दिन से सिरज के रखे रहे। और ई सेठ जी इतना कंजूस मनई है, उनका काहे दे देत हो तू सब ई सब? अरे नाही सेठाइन, सेठ जी के ऊपर हमें बहुत विश्वास है। उनका हम बहुत दाईं का दे चुका हन और कई चीज देहे हन, ऐसा नहीं है पैसे। बहुत विश्वास के, बहुत सुंदर मनई बाटे सेठ हमरे। का भैया? हाँ, हाँ, और का? गलत कहत होई तो। कभो गलत नहीं कहो तू। अरे उनका ना दिया करो भैया, हम बहुत परेशान हो जाइत है। अरे नहीं सेठाइन, इस बात नहीं भाई, और हम चलता हन, और सेठ आई है, तुमसे हमारा राम राम बोल दिहो, आए हम निकलता हन। हे भैया रुको रुको रुको, आपन साइकिलो लेते जाओ, वो रखे रहे हारे गारे के ताईं। साइकिल? साइकिलिया और का? कौन साइकिल? अरे जौन दीन गा रहा। कौन आँख मारता हो? कौन साइकिल नहीं? तो याद नहीं बा जौन साइकिलिया दीन गा रहा? काहे मारा था भैया फिर? याद आएगा। हाँ चलो फिर। साइकिल? कहाँ बा साइकिलिया? वह बाय साइकिल, और जाओ लेके, दोबारा दिहो ना सेठ का। अब से कहा, जा लेके आ साइकिलिया तो। हाँ, हाँ, 15 दिन पहले देहे रहे हैं। अच्छा, चली तो है, आए अब हम। अरे रुको, रुको, तुम्हारे एक ठो बैग है, लेते चले जाओ। बैगो बाय? हाँ। बैगो बाय वो। लाओ, लाओ। अब हारे गारे के सामान हमरे घर में आवे के ना चाही। तोहार सामान अपने घर में रखो। अच्छा सेठाइन, अब तो कुछ नहीं बा हमार रखा? नहीं। अच्छा तो हम चली तो है, आए? चल भैया। बड़ी नीक है सेठाइन तो भैया। बस करो बस। अरे ले, एका सब रखिया हो, एक गिलास पानी लेके आओ तो, ये पर्स रखिया हो और छाता। रुको, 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 रुको भाई, कुछ पैसा है, एका रखिया हो, हारे गारे के ताईं कामे आई, जाओ। दे का रहा तो सुबेरन दे देते हो। आज दुई जने आवा रहे, हम दे देते न उनका, उनके सब सामान हम दे दिया। के आवा रहा दुई जने? उन्हीं हारे और गारे। अरे राम कहो, हारे और गारे हियाँ कस के आए जइहैं? हारे गारे के मतलब कि इमरजेंसी में काम आई, पैसा रखे रहो। ओ के का आज उठा के दे दियो, भवानी परे जाए। आवा रहे दुई जने, हम उनके साइकिलो दे दिया, पैसो दे दिया और बैग दे दिया, जौन जौन उनके रहा सब दे दिया। अरे पागल औरत, तू यस पगलाए गए हो, अपन सामान से करो घर द्वार लुटा दियो। क्यों आके दी हम हारे गारे होई? हारे गारे के मतलब मुसीबत में पैसा कामे आई। वो सामान जितना रखे रहे मुसीबत में रखे रहे। काहे के सेठ, काहे के सेठाइन, काहे के तू होशियार पगले रहू तो निकल लियो यहाँ से, बस निकल लियो, बस मूड खराब होइगा बा एकदम। हालात जिंदगी में कमा के रखन सब लुटाए दी इसी। एकदम दिमाग खराब हो गया। ए भगवान, के आए गेम खेल के हमरे साथे? जिंदगी साला कंजूसी किहन, आज कोनो लूट के लेके चला गया। राम न करे पागल मेहरारू मिल जाए।